अरे बहिनी, 9-10 बजे ई जोर घाम होए लाग कि जैसे जेठ बैसाख लाग गवा होए। सही कहत हई बहिनी, झउआ मउहा बीनत बीनत हमरे हाफा छूट गा बहिनी, गर्मी के मारा। पियास बड़ी जोरी लाग बे बहिनी, अब केतना जल्दी मउहा लइ जाए फैलाई छते पर, अब केतना जल्दी पानी पी, एकदम जीव निखरा जात बा, इहे जान लिया। आगे हाथ बहिनी जाई, यही लागे फैलाए आई, सुहताए लागब तब्बे अस्किताए जाबे। अरे मोरी माई हो, यनकई महारानी के देखा, यनके यही जुनिया सौता परि गवा। हुआँ एतना घामे मा से हम मउहा बीन के लइके आवत है, आ ये मजा से वलर के सुअवतिया है। दुलहिनिया, ए दुलहिनिया, अरे मरि गयू का? दुलहिनिया, ए दुलहिनिया, का बा अम्मा? अरे रतिया देहे रहिउ का? यही जुनिया घोड़ा बेच के सोई गयू। अब देखा तब सौतिन रहा थियू। अरे अम्मा, सबेरे से जुटी रहन, अबहीं का सारा काम खतम भवा। और काम करत करत ही पेटवा में पिराए लाग रहा, त हम कहे लावा थोड़ी वलर के आराम कैली। बहुत तोहरे बहाना रहत है, करे के मारा रोज एक ना एक बहाना निकाले रहत हू। कहूँ पेटे में पिराए, कहूँ करिहाई में पिरात है तोहरे, कहूँ गोड़े में पिरात है। रोज तू पिरौधिन रहत हिउ। अले उठा लइ जा कि मउहा छते फैलावा कुल। हमरे घाम लाग गवा, हम लइके जाबो अब ना। रे अम्मा, देखत हई एक झउआ लेनी मउहा बाटे, अब्बे लइके जाब छता पे, कुछ उल्टा सीधा ना होई जाए। का उल्टा सीधा होई जाए? का नोखन तोहरे लड़िका होइया बे? हमरे से 12-12 ठो ऐसे होए होए बहाई दिहन। 18 छछन दा हमका ना बतावा, हनलिया लइके जा मउहा जल्दी, गरुआत हई हम। लावा फिर दिया अम्मा लइके जाई। ए मोरी माई हो, केतना गंभीर बा, लागत बा गटइया टूट जाए अम्मा। गटइया ना तोहार मुँहा टूट जाए। कल्लम लइके जा छते पर, आ खूब बढ़िया से फैलाए दिहु पातर के, जौने संझा ले झुराए जाए नीक के। का रे माई, तैं ई काव करत है? अरे भैया, तैं कब आइ गए? अम्मा वही का आवत है अम्मा, वका तैं छोड़, ई बताओ, डॉक्टर मिनहा केहे हैं कि कौनो भारी चीज इनका ना उठावे दिहा, आ तैं एक झउआ मउहा करे मूड़े पर लाद देहे, आ ऊपर से छते पर चढ़े के कहत है। अरे कौनो दिक्कत परेशानी होइ जाए तो के झेले? हमहिन का तो झेले के परे। अरे भैया, कुछ ना होए, तू परेशान काहे यहाँ? माई से तो बहस करब बेकारे बाटे। हे लावा मलकिन दिया, हम लइ जाई फैलाए आई। लइ लिया, ना फुलवा रानी कुम्हिलाए जाए घामे में जइहैं त। अरे माई, तो हरदम उल्टे ना बोला कर। लइ जात ही हमहीं फैलाए दिया था, तनका कौन दिक्कत ही बाटे? झउआ मउहा बा एकदम ठाँसी के, आ सीढ़ी पर बा कहूँ फिसले विसले गिरे, त के भोगे? करे कमाए जात है, यही घरइन बैठा करा, बर्तन मांजा करा, झाड़ू लगावा करा, और नहाए रहा करे तोहार मेहरी वका धोती छांट दिया करा, खाना पीना बना लिया करा, और वही बेडे पे लइ जाए के दइ दिया करा, खवाए दिया करा अपने हाथे। का रे माई, त केतना उल्टा सोचत ही। हम ना, तैं उल्टा सोचत है उछिन्नी गाड़े। जेतनै टहल करिहैं, वतनै सही रहिहैं। वतनै जू जू किहे रहबा, वतनै परेशानी होए आगे चल के। लेकिन हमार बतिया केउ माने तबै त। बस कर माई, तैं अपन मुँह बंद कइले। लइ जात ही हम फैलाए के आउब, जा तू माई खाना वाना दिया, खाए। खाए ना है तब हमरी जान खौरियानी है। जा अम्मा, हथवा मुँह धोए आवा, खानवा लइके आवत है। आ देखा, इतनी देर से हम हाथ गोड़ धोए के चली आयन, अबहीं इनका खाना नाय परसी भवा। ले लावत यहाँ खनवा की वही रसोइयों में सोई गई। बस अम्मा परोस लिहन, लावत हई। लिया अम्मा खा। का वा बनाए हयो? अरे अम्मा, गर्मी के मौसम आए गबा, तो थोड़ी लिट्टी चोखा बनाए हई, आ थोड़ी चोखा बनाए हई, आलू, बैगन, टमाटर कुल मिलाई के मिक्स कई के। ऐसे ती लौकी वौकी खाए ठंडा ही रहत है, तो लौकी का कोफ्ता बनाए देहे हई। और केराई ओराई के दाल जानती नहीं है अम्मा, पेटे गड़बड़ करत है, तो वही मारा चना का दाल ही बनाए देहे हई। आ सलाद काटे हई, भात बा, रोटी बनाए हई। ऐसे रोटी बनत है, कहाँ कहाँ भूज डाए है, कोयला होई गे बाजार के, और कहाँ कहाँ कच्ची नहीं बा। ए नाही अम्मा, उ जरी नाही ना, तुमका चूल्हा महका रोटी पसंद बा ना, तो वही चूल्हा में सेकी के बनाए हई। बुढ़ाए जाबू, लेकिन तोहरे रोटी बनावे के सहूर ना होए, यही से चूल्हा महका रोटी रहत है। अरे माई, का तैं हर बात में बतंगड़ बनाए लिया थी? ठीक तो देखात बा रोटिया, और कैसे चाही? उछिन्नी गाड़ू, तू अपने मेहरिन की तरफ से बोलबा, हमारी वारी से थोड़ा बोलबा। एक माई ना हम एकरी वारी से बोलत हई ना तोरी वारी से, लेकिन रोटिया हमका सही देखात बा तो हम कहत हई सही बा। जब से आए हैं तब से ढंग से कहियो खाना बनाए हैं, कहियो दाल जारी दई है, कहियो सब्जी में नूने ढकियाली दई है, कहियो रोटी बारी दई है, कहियो भातवा फूंक दई है। का रे माई, हमहू तो यही घर खनवा खाई थी, हमका तो कहियो ना गड़बड़ देखात। अरे तो तोरे ऊपर महारानी जादू कई देहे हैं, मोहनी मंत्र फूंक देहे हैं, तो कैसे तुहे देखाबे करे? हाँ? फूंका पड़े जाए, अपने जिंदगी में खाना कभो खाए ना रहन, लेकिन मजबूरी में खाए के परत बा। अरे तो माई, जब तोरे मन कई ना ई बनावत, तो तैं अपने बनाई के खाई लिया कर। अरे ई काव कहत हा? मानत हई अम्मा हमरे हर काम में हमार कमी निखारत हिन, लेकिन एकर मतलब थोड़ा है कि उल्ट के अम्मा के जवाब दिया जाए। सुन लिया, हमहू दिन भर सुनतिन रही थी, सुन के बर्दाश्त करे सीखा। कही थी तुहू केहू घर के बहिन बिटिया हुआ, ये हमरे माई कवन जरूरी बा फालतू बोलै का? अच्छा चला दी तुमका खाना वाना खा, अम्मा खाई दिया। अम्मा कुछ घटे वटे तो गोहराई, हम लइके आउब। पहिले रहा हमार बेटा हमरे एक बात के जवाब नाहीं देत रहा उल्ट के, और जेतना ही कहत रहन वतना ही करत रहा। लेकिन जब से एकर मेहरी आइ गए तब से एकदम एकर मतिये भ्रष्ट होइ गए। हमार तो कहा सुना मनबई नाहीं करत, सेवाए वही वाली करत है, सेवाए वही वाली। आवा बहिनी, जिंदगी पाल पोस के हम बड़ा किहन, चार दिन से आई गई नानी तो वही माई होई गई, अब हम बेकार होई गए। संझा के 4 बजत बा, आ महारानी अबहीं कोठरी मा से नाय निकरी हैं। अरे कुंभकर्ण होई गए है, केतना तोहरे नींद लागत है, उठबू कि ना उठबू आज? का है अम्मा? का हुआ के नानी? हमार करिहा पिराती बा, हम गोबर ओबर उठाए ना पाउब, जाके गोबर भरी लिया और ले जाए कहीं घूरे में बहाई दिहू। लेकिन अम्मा गोबरा अकेले उठाउब, अकेले बहाउब, कहूँ कुछ जह बेजह न होई जाए। अरे गोबर ओबर बहाए से कुछ नाय हुअत, अबहीं छठवें महीना लाग बाटे, हुआँ जैसे नौवाँ 10वाँ चले लागे इनके। जा बहावा भर के गोबर। ठीक बा अम्मा, जात हई। अब इहे बाकी रहि गा रहा तू का करे का? चली आयु तू गोबर बहावे। का होई गए, हम कलिया पिरात नहीं त कहीं ले जाए गोबर थोड़ थोड़ भर के बहाई दिया। ढेर ढेर ना लेके जात हई, थोड़े थोड़े लेके जात हई। दिक्कत ही नहीं कौनो। हमार माई ना, का देरी का है, पहले दिक्कत के हरदम जाती रहत है। हरदम उल्टा सीधा काम बतावती रहत है। अरे आप परेशान ना हुआ, गोबर ओबर बहाए से स्वास्थ्य ठीक रहत है। मतलब कौनो दिक्कत भी नहीं है, आप जाए काम में पाए। चला ठीक बाटे, तोहरे खान मेहरारू हम चाहते रहन। ये जान ले तोहरे पाई के हम एकदम धन्य हो गए। तोहरे खान मेहरारू हम चाहते रहन। ये जान ले तोहरे पाई के हम धन्य हो गए। बताओ का खाबो? संझा का लागत काम बस से पैसे ले आओ। अरे घरे तो खाना बनबे करत है, जब मन करत तब बनाई के खाई ली थी। कौन जरूरी बा बाहर के चीज मंगावे के? ये बताओ, मैंने गोलगप्पा उपा खाए के मन कहत हुए, चाट खाए के मन कहत हुए, चाउमीन खाए के मन कहत हुए। नहीं, ऐसे कि कच्चा आम गिर बा, कहाँ से ले आई? हाँ, हाँ, उहे अम्मा लाई दी है, कुछ ना लेके आया। हम जानत हई तोहार खाए के मना कहत है कुल चीजिया, लेकिन माई के डर के मारा तू कहतू नाय। तू टेंशन ना लिया, हम चाटो लेहे आउब तोहरी ताई, अमो लेहे आउब। अरे उछिन्नी गाड़ू, चटवो लेहे आया, चौमिनियो लेहे आया, गोलगप्पाओ लेहे आया, 10-12 किलो जलेबी लाया आया, खवाई दिहा। जेतनी रुपया कमाता है, कुल एनही के लाए लाए खवाई दिया। मार जैसे लागत बा, एनही के नोखे में लड़िका पैदा हुआ त बा, और दुनिया में केहू गेदहरा नाय भवाया है। तब क्यों बिटिया भय रही, अब क्यों बिटिया वही हुए, चाहे जवन खवाई दिया बा। अरे माई तो ऐसे काहे कहा थी, हम समझ नाय पाई थी। वही दिन अल्ट्रासाउंड जब करावे गए रहन तो डॉक्टर बताए रहिन कि इनका कमजोरी बाय, खूने क कमी बाय। अब कहत रहे अनार अनार लाइके दे दिहा कि यहाँ खाई लेइहैं, और काजू बादाम लाइके दे दिहा, वका कुल खइहैं। लेकिन तोहरे मारे हम कौनो चीज इनका लाइके दे नाय पाई थी कि खाई लिए। अरे दहिजरू पुतऊ, हमही काल हई, हमही तोहरे मेहरी के आँखी में करकत हई। तो कहन फालतू पैसा फूके कवन फायदा बा? घर में दाल भात सब्जी रोटी के साग भवा दुनिया भर के कुल खाइहैं, अपन खुदे कमजोरी दूर होइ जाए। काजू बादाम छोहारा मुनक्का खाए का हुआ था और अनार खाए का हुआ था? अरे माई, तैका समझाऊ बेकार बा, ई कुल तोरे समझ से बाहर बा, तै समझबी ना। अरे चुपाई मारे रहा हो, तुम का जनी का अम्मा से बहस करत है। जाए दिया, जौन कहत हुए कहे दिया। देखत है माई, हरदम एका तू बोलती रहत हू, लेकिन तब्बो तोहर कौनो बात ईमान पे लावत ही नाय। इतना तुमका मानत है। अच्छा जा अब तू ड्यूटी, हम गोबर ओबर बहाए के जात है घरे। अरे ई हमार बेटवा फुकौना, वही हरदम मेहरिया के पीछे लागा रहत है। माई, ए माई! अरे हमार बिटियावा तो आई गए। अरे बच्ची, इतनी बड़ी बैग लेके तू अकेले आवती है, हाँ? हे लाव हमका दे। का रे बिट्टी, तै अकेले आवत है? गवहिया ना आया है? नाही माई, हमका बस बैठाए दीन, कहीं जाए वहीं उतर जाए। हाँ ही रे मोरी मैया, बसे में इतनी भीड़ ही रहत है, खचाखच, वहीं धक्की का मुक्का, वही बसे में तुमका बैठाए दीन, उहो यही दशा पे। अरे उनके समझ में कुछ आवत है कि नहीं? गाड़ी लेके छोड़े नहीं पावत रहे हैं, कई घंटा लागत उनका। अरे माई, हमका लइके आउते तो उनका ड्यूटी जाए ताई लेट होइ जात, छुट्टी मिलत ही नाई रही। वही के मारे हम कहन चली जात है हम बस ऐसे। अब्बा फोन लगाए के बताई थी उनका हम, बतावा हमरे बिटिया के ऐसे पठाई दी अकेले। दीदी, नमस्ते। नमस्ते भौजी, नमस्ते। और ठीक है यू? हाँ दीदी, हम तो भले नहीं, आप ठीक हैं? हाँ हाँ, हम ठीक है। खड़ी होई के यही हाले चाल पूछबू कि जबू चदरा उदरा बिछाउबू तख्तवा पे। जा जल्दी गद्दा बिछाओ, चदरा बिछा, अपने बिटिया के ताई। अब हाँ, इतना घामे मा से आवत बा, गर्मी बहुत जोर लागी होए, घाम लाग होए। जा जल्दी से लस्सी बना, नींबू के जूस बना, कुल हाली फटाफट तैयार कर, जा जल्दी। ठीक बा अम्मा, जात है बनाउब। और भैया ते भले है? अरे हाँ दीदी, हम तो ठीक है, आप ठीक है? हाँ भैया ठीक है, है। अच्छा चल बहिनी, भीतरिया चल के कुछ पानी वानी पीउ, तब वही लागे बतलाए। का रे भौजी, काव काव बोआ बा अबकी अपने खेतवा में? अरे दीदी, गेहूं, चना, सरसों, मटर, ई सब तो कटिन गवा। अब इहे पुदीना बोआ बा, और थोड़ी सूरजमुखी बोई बा, और हरियर धनिया थोड़ी बोए हैं बाबू। हरी धनिया चटनी के ताईं बोए दिया थे हर साल। अच्छा, खीरवा नाहीं बोए हैं अबकी? उ का बोए हैं दीदी? खीरा बोए हैं, खरबूजा, तरबूज, काकड़ी, और वही वरिया जोन्हरी बोई बा एक खेते में, और अकई वाले खेतवा में उर्द बोआ बा, इहे कुल बा मने। अरे भौजी, चलत हई आज पुदीना डोचब और धनिया के पाती, और तूरब कलमियावा महका आम, बढ़िया मस्त चटपटी चटनी पीसब, तब वही लागे खावा जाए। हाँ बहिनी, जब अमवा नाई रहा ना, तब तो हम पुदीना, धनिया, पुदीना और टमाटर तीनों मिक्स कई के बढ़िया मस्त चटनी पीस पीस रोज खाती रहन। आही रे मोरी मैया, अरे बहिनी, तैं ई का करत है? कहो छुलाछन, अपना खड़ी है, वो हमरे बिटिया से काम करावती है। अरे माई, कुछ करत ही ना है, दुइ ठो धनिया के पाती नोचत रहे ना, पुदीना के पाती। हाँ, तो ये ना नोच के दई पावती रही नी, खड़ी है ओढ़े ऐसे। बतावा बहिनी, पाँचवा महीना लाग बाटे, अबे कहूँ जह बेजह होई जाए, एहरी वहरी लटक जाए, तब के भोगे? कहो अम्मा, हमका तो कहा तू टहल करे से कुछ ना होता है और बढ़िया रहत है, तो दीदी कैसे कुछ होई जाए? तोहार माई दादा इहे सिखाई पठाए हैं तोहका, आए हो हमसे जबान लगावे? अरे माई, तो काहे बहस करे लागत ही हरदम हरदम भौजी से? चल भौजी, आओ चली, चटनी वटनी पीस के खावा जाए, माई का आदत हुए बरबराए वाली। का रे माई, भौजी कहाँ बा? का करत बा? हम देखत नाही कब्बे से। अरे बहिनी, इतना दिन के बाद आए है, तो कलिहा संझवा के दाल वाली भी आए रहन, कहन तिनची बड़ा बड़ा छानी दिए और इडली उडली बनाई दिए तोहरी ताई। दही बड़ा तुमका बहुत पसंद बा, तो दही बड़ा बनावती है और तोहरी ताई फरा बनावती है। इहे कुल आपन जुटी है बनावे। हम कहन जय दिन हमार बिटिया रहे, तय दिन नीक नीक बने बने खवाई दिया। अरे तो माई, इतना इतना आइटम बनावत कहे है, अकेले भौजी बनाई लेइहैं? जाई हमहू तिनची हेल्प कराई दी, तिनची जल्दी होई जाए। अरे नाही बहिनी, तू बैठी रहा। बहिनी, तोहार पाँचवा महीना लाग बाटे, अबे कहूँ जह बेजह होई जाए तो के भोगी? अरे माई, तो हमार इतना ख्याल रखा थी कि कुछ करी ना, ना ई होई जाए, ऊ होई जाए। अब भौजी तो सतवा महीना लाग बाटे, उनका तो और देखभाल के जरूरत ही बा, तो उनका इसे छोड़ दी अकेले काम करे? अरे बहिनी, तू चिंता ना करा, वह कई लेइहैं, अब करिहैं ना तो कहाँ जइहैं? अरे नाही माई, सबका जीव हुआ थे, जाई तिनची हेल्प कराई ली, तिनची जल्दी जल्दी बनी जाए। चुपाई मार के बैठी रहियो, कहूँ जाए जरूरत बाई नाई। उनका करे दिया, वह करिहैं ना तो कहाँ जइहैं? और तुमका कौनो जरूरी नहीं ना काम वाम करे का, कुछ करा ना करा बहिनी, बस नहाई लिया करा, खाई लिया करा, और बार बार झाड़ के बढ़िया आराम से बैठी रहा करा। अब गाँव वाम घूमे के मन कहे घूम टहरी आवा करा, और टहल यक्का छुई ना, उनके गर्ज के है करबे करिहैं। देखे भैया, देखे, हमार माई केतना भेदभाव करत है बिटिया पतोहू में। का रे बहिनी, ई बताओ, गवैया फोन वोन नाई किहे रहे आज? तनी फोन करिहे तो हमें देहे फोन बता। अरे माई, वही तो हरदम फोनवे करते रहत है, हमहीं काटी दी थी। देखा, इतनी देर होई गए, अबहीं दुल्हनिया कुछ बनाई के लाई ना। अरे, चार छह ठो पकौड़ी और चाह छान के लाई के दई दिया, तब वही लागे और चीज बनावा। ठीक बा अम्मा, ले आवत है। लिया माई, बहुत शौकियान रही, तोहरे दमादे के फोन आइगा। हाँ, लिया अम्मा, तुमका बहुत मोहानी है, लिया इनसे बतिया लिया, फिर हम बाद में बतियाब। हेलो। हाँ, प्रणाम माता जी। खुश रहा भैया, जिया नीके रहा। और माई वाई तोहार भले हैं? हाँ, हाँ, यहाँ सब ठीक है, आप सब बढ़िया हैं? हाँ, यहू सब ठीक है भैया। अच्छा, ये बतावा भैया, तू हमरे बिटिया का अकेले काहे पठाई दिया है? कम से कम गाड़ी से लाई के छोड़ दिया करा, ई हाल में हई, बसे वसे पर ना बैठावा करा। अरे माता जी, थोड़ा अर्जेंट काम रहा ना, वह जिद्दियान रहिन, कहिन हम आजे जाबे, और तो हम कहत रहन बिहान चलबे तो छोड़ देबे, तब कहिन हम चली जाबे, आजे हम जाब, तो हम कहिन चली जा फिर। कहो दामाद जी, ई बतावा, हमार बिटिया एकदम मर के आंधर भई बा, जैसे तेका दाना ही ना मिलत रहा। अरे नाही सासू अम्मा, हमरे घरे खाए पिए कमी नाई ना, जवन मन कहे तवन बनावे खाए। मने घर के खाना खाए मनई के ताकत हुआ थे? 2-4 किलो काजू लाए देहे होते, बादाम लाए देहे होते, छोहारा मुनक्का लाए देहे होते, अपन सबेरे सबेरे खाए लिया करतीन, नरियल पानी लेहे आवा करा, गरी लाए के दे दिया करा, खाए लिया करे। अब अनार तो एकदम खत्मे न होए दिया करा, 1 किलो बचा रहे तब 1 किलो और लाए के धई दिया करा। हमार बिटिया खाए के तौने खूने उने कमी हुए ना डिलीवरी में। और हाँ, हमरे बिटिया के जितनी अल्ट्रासाउंड बा, सब कराए दिहा, एक्को छोड़ा ना। अब सब चीज जांच पड़ताल करवावा कि हाँ, हाँ, कैसे बा बच्चा, कैसे नाई बा। कौनो शिकायत हम चाहित नाई। एक बात जान लिहा दामाद जी, हमरे बिटिया कौनो तकलीफ हुए के नाई चाही, नाई तोहार खटिया खड़ी कइ लेब। वाह रे माई, वाह, वाह। वैसे तो हम दीदी के बहुत मोहाई थी, और हमार दीदी हमका बहुत मोहात है, और हमरे मेहररुआ के हमार दीदी मोहात है। लेकिन माई, तैं जवन है ना, तैं अपने बिटिया और पतोहू में एतना भेद रखत है कि जमीन आसमान का फर्क कइ दियत है। हम वही दिन अपने मेहरारू क अल्ट्रासाउंड करावे जात रहन त तू जाए नाय दिहू, जिद्दियाइ गई एकदम, जबले रुकि नाय गएन तबले मानिउ नाय। त जीजा से काहे कहती है कि दीदी के सब अल्ट्रासाउंड करवइहैं, एको बाकी न लगइहैं? का रे माई, तहीं तो कहती रहे है कि काजू बादाम छुहारा खाए कुछ नाय होत, घर के खाना खाए, वही से खून बाढ़े। त जीजा काहे हड़कावत है कि हमरे बिटिया कमजोरी नाय होए के चाही, खून के कमी नाय होए के चाही? आ एक दिन हम दुइये अनार लइके आए रहन, वही ताईं तू मारे रहू गदहा क हर नादि दिहू। टोलो पड़ोस मा जाए सबके खिया बताए दिहू कि अरे हमार बेटउआ सेव, संतरा, अंगूर, अनार लाई लाई खावत बा अपने मेहररुआ का। जैसे तो लागत रहा हम कौनो पाप कइ देहे रहन। अपनी पतोहू के ताईं त एतना बवाल मचाए रहू कि अनार ना खाए, यही ना खाए, वही ना खाए। आ दीदी के ताईं काहे जीजा झगड़ा करती है कि अनार चुके के नाई चाही, खून के कमी नाई होए के चाही? माई, ई तोर आदत हमका नीक नाई लागत, बिटिया पतोह में भेद करे वाली। आपन बिटिया सोने के आ दूसरे के बिटिया माटी के। आखिर वनहुत केहू बिटिया हुए भौजी तो। अरे दीदी, एक कहावत और सुने है, एक कहावत और बाय यही पर के। कवन कहावत रे भौजी? अरे यह वाली जीजी, सुने ना है, आपन माई माई, भतार का माई डाइन। हाँ?